इतना दिन बाद राखी आला, चलो नैहर तई पूछ लिए। ए, सुनत हो? बोला। जाए के नैहरे, राखी आयल है बान्हे वाले। अरे बाप रे बाप, कैसे तू सोच लेलू है? ये हमरे केहन के रीति रिवाज ना कि हमरे केहन पतोह जाए के नैहरे में राखी बांधे। ई कैसन? काहे न हो? एक दिन बदे जाइब, काहे न जाबा हम? कुछ ना, अपने भायन के यहीं बोलाए ला। जवन खियावे के रहे, जवन पहनावे, जवन ओढ़ावे, कुल हम करब, लेकिन तोहे जाए ना देब। कुछ ना। यहाँ के रीति रिवाज ना हो। रीति रिवाज जाए भाड़ में, हम न जाइब का अपने नैहरे? अरे रुका, रुका, बहिनी के फोन आवत है। देखा कैसे मुँह बाई के बहिनी बदे। हाँ बहिनी, अच्छा आवत हू। हाँ बहिनी, आया नहीं पारी, पूरा एक महीना रहा। अच्छा, अरे बहिनी मत आया, यहाँ का रीति रिवाज ना है कि बिटिया आवे कुल नैहर में। हम तोरे भैया के भेज देब, राखी बांध लिहा, आया मत। हटाओ का? इनकरे पासे में तनको आए जिन बहिन। कायदे से आए, आराम से एकदम एक महीना रही, तो सेवा दी एकदम नीक नीक रखू। चल, देवे देइला ना, कुल ले लेबा। ना बहिनी कहने भी आए उठे नहीं देवे बदे। चल, अब नाही पगली, वो कुछ थोड़ी नाही। उनकरे पासे हम तोहर भाई ने ना, तू हमरे बाती में आवा। ना, ना आवे के है, ना आवे के बहिनी, ना करी थी। कुछ ना, वो कुछ कहते नहीं, पता नहीं कि कहते ना आवे कि ना आवे, कुछ दूसरी पता है कि वो फोन आलो इस कहते। ये तू पगली का नाराज होती, भौजाई बाती में बोल, भौजाई बाती में बोल। तो ही हम कहा थी दे। ना, तू है आवे के है, आवे के तो आवे के। बढ़िया, बढ़िया, कुछ बोले रहो। कुछ ना, ना आवे के, यहाँ का रीति रिवाज ना हा। आइलू तो उल्टे पहले हम भगाए देबी, हो जाले हा। यहाँ गठरी बाने ही वो, ना आवे के यहाँ। ममाऊ नहीं कर, उनके एक महीना, हम जाती न तो एक दिन पता नहीं ना जानी। जाब काहे न जाब? ज्यादा तोहर मन बढ़ गया। कुछ ना बहिनी, ते आए बस, बाकी इनसे हम निपटत ही। ये इज्जत कई किस तो से पूछ ले ली। जब बोले के है, सब फोन रख दी, तना बोलती। भाई, जौन रीति रिवाज बनौला तो कहब ना हो। उनकरे केहन के रीति रिवाज है, हमरे केहन के ना रीति रिवाज। यहाँ के रीति रिवाज ना है कि उ है यहाँ, यहाँ ना आवे के, एको दिन ना आवे के। हम नहीं तो महू जाब तब वो एक दिन बदी है, नहीं तो उन्हों भाग भेजब, हमार भाव वही है तो वही है। चली, चल बा। ज्यादा तू ढेर बोलाला मोमो। कुछ ना, जाए ना देब, हम अपनी बहिनी बोलाई बस। जाब देखत ही तोहर बहिनी तो फिर दरवाजे से लखेर देबा, भगाए देबा वहीं, बोरिया बिस्तर में। जो मन मार बड़ा इंजन दिखावा, यहीं भलाई है। मन बढ़ी दिखा दी, कौनो ऐसे मन बढ़ी दिखा दी, जितना इज्जत करी लो। नहीं, तनी और तेज तेज चिल्लाए, काहे मम्मी डेरात है, हैं? काहे डेराए, तोहरे मन में फट है का? हाँ, नहीं तो ज्यादा बनना ना। अब पूछ लेला का? कैसे दबाए के साए साए बतियावत है? साए साए ना बतियाई। अरे, हम तो इज्जत करी तोर में, नहीं तो दिन रात हाय लिया था, हाय लिया था। तैसे एक राखी बांधे बदे पूछ लेली तो जाए बदे तो मामू बनावत हो। दाग मत फाड़ा, हमें मुस्किया के फंसावा मत, इहो चल हम चाहे कि रात ज्यादा बन हुआ। सही करी का? मनबू ना के। न माना, एक दिन जाए बदे तैयार भइली है तो हो बदे। लेकिन आ जाया जरूर। हाँ। आ जाया जरूर। मान गईला ना? हाँ। ये कायदे से सुन तो इतना बोली त ना। अरे, ये बहुत पक्की है। हमरे बहिन की तू उल्टा सीधा सुना देबू, अपने बहिन के चलते खाली तुम्हें भेजा दिला। पर रिवाज छोड़े थे, नहीं तो, हाँ, ये अच्छा। तोड़ देता हरा। हमहू उहे इज्जतिया रख के तोसे बढ़िया से बोलत रहली है, नहीं तो इतना हम बोली त ना, समझला कि? तब बोलतू ना तो का करतू, का करतू हो? जौन इतना बोली है, सुन लेला है, इतना बोली त ना मैं, सुन लेता एक दही में, बोले, "हे पति देव, हे पति देव जाई, त सही राखी।" ऐसे मनाउलू, ऐसे मनातू तो हम जाओ ना, कई बेरी में हाथ। नहीं, काली, हे, नहीं, इसका, हे दी, नैहरे जाई हो, राखी बन्हले आई, भाई, कहली तोहरे तो कनवा में, का हम बताई, कनवा में कुछ ना, न्यू में ये ना कुछ ना, हम जाम मलाई मार के लूट के आए, जात ही हूँ, और जा से, कसम। अगर जाते हो ना, तो गोल्ड के चाय। ले ले, वो देखा, बैठल माई है तोहार, बाबू उनसे मांग ले, हमसे का मांगत हउआ? इतना दहेज तू फिर लूट के लेके आई। ना दहेज में लूटला, कम लूटला का? कुछ हम न देबा, न लियाई, सिकड़ी लेत हउआ, न ले लो, दो पैसा मांगा, हाथ फैलावा। ले रहनी हम, हाँ? नहीं, मोबाइल के तो मौने रहला, हमें सोने के चाहे, सोने सिकड़ी चाहे, बाइकियो चाहे। हम कहली, "चला, हमरा ही काम आई।" तो अब एक दिन बदे एक दिन सुन ला बतिया, तू बमा पकड़ पकड़ मत कर। एक दिन बते जाथी राखी बान्हे तो समय में एक दिन के रिवाज ना जाए के है। जा ना भाई कुल, हाँ, बोला मत, इहे भलाई बा। सोमऊ है। तना तेवर दिखाए जाइबू तो जाए ना देब, गोड़वा त तोड़ देब हम। जाए, प्रेम से जा, परसों आ गया। चला, इतना कहत हुआ, ठीक है। हाँ। ठीक, तोहरे कहने मान जाती, ठीक है। ठीक है, हम जाती अपने भान के राखी बान्हे। हाँ, ठीक, जाए ना? जा। बढ़िया से रहा। अरे। सही स्कूल। आई अपने बहनी की ना। चुराई के लेके इतने बढ़िया से। वही के रिवाज में। ए, सुना। कुछ ना। कुछ उठाई ले गेलू तो ठिकाई ना। तौबा, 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 सारा मूड खराब कर दिया।